ला यहीं से लइ लेई, सस्ते मा दे दिया, ज्यादा रुपया तो है नहीं हमरे लगे। का बताई, देखी बुढ़िया से पूछी का रेट दियात। काकी, का भाव लगाया है दियाली? लइ लिया बच्चा, 20 रुपया दर्जन है। अरे बहिनी, हम आहिन चटकीला। ए देखा बहिनी, बुढ़िया बेचत मा जैसे खौरियानी बैठी। अरे काकी, तई 5 रुपया दर्जन लगाई लियो। देखी बहिनी, पटियाई, का पता 5 रुपया दर्जन मिल जाए, तो 20 रुपया मा यहाँ तो चार दर्जन मिल जइहैं। अरे बच्चा, सबसे सस्ता बाजार मा हमहिन बेच रहे ना, 20 रुपया दर्जन पूरे बाजार मा पता कर लियो, कहूँ का नहीं ना। अब तुम आई हो 5 रुपया दियाली लिए, पता करल जाए पूरी बाजार मा का भाव है। 50-50 रुपया दर्जन बिक रहा पूरी बाजार मा। अब इससे सस्ता का लगा लई? अरे काकी, दिया खोए दइ दिया, दूसरी दुकान मा यहाँ 2-2 रुपया दर्जन मिली रही। तो जहाँ दूसरी दुकान मा 2-2 रुपया दर्जन मिलती, वहाँ लइ लिया जाए ना। यहाँ का आई हमार फिर दिमाग खराब करे। हाँ? बुढ़िया गुस्साए गा बहिनी। चली बहिनी, का करी बहिनी, पैसा कौड़ी ज्यादा हइये नहीं ना, और जौन है वही खर्चा नहीं करवा रहे ना। एक काम करी, चली यहाँ से मोटकनी लाई, दिया विया लाई होई, वही से लइ लई चला अपन, ना दई तो चुप्पे चोराई लिया भाई। जा हमरी दुकान से, भागा हियाँ से, फालतू के पता नहीं कहाँ कहाँ के आ जाती बैलानी होरी। बताओ, 5 रुपया दर्जन नहीं, 2 रुपया दर्जन दियाली कहूँ खरीदी है। हाँ, हाँ, जाई तो बूढ़ा, तुम्हरी दुकान मा यहाँ कौ लियाबो न करी, इतना बैठी रहो सारा दिन। हाँ? आधे घर लिपानी ना, नदिया आधे मठाना, ठानैया आधे मठाना, ठानाई हो, भाभी दइ ना दिया तू सोनिया कई कंगनवा तौ लिपानी हम ल्याबई, तौ लिपानी हम ल्याबई हो। अरे बहिनी, दियाली आही बहिनी, हैप्पी दिवाली सबका, हैप्पी दिवाली। यह दिवाली में बहिनी सब जनी खुश रहो, खूब अच्छे से पूजा पाठ करे, ठीक है बहिनी, भैया होरे सब जनी, सब पूरा परिवार साथे मिलके पूजा पाठ करे, सब जने साथे मिलके। चली बहिनी, हमहू लीप लाप लई, त अपने आगे का पूजा पाठ का तैयारी करा जाए फिर। आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, मेरी कंगनी ने दिल धड़काया है, आया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। अब की धनतेरस मा पिंकीवा के बाप से कहि दई, आज धनतेरस आही, हमका बढ़िया बढ़िया कुछ दिलाओ। हाँ, हमार पायल टूटि गए, कहि दई पायल बनवाई दियो, 5-6 हजार वाले पायल ले आबे। अरे बड़कई जिज्जी, ई दियाली लइके कहाँ चल दिहा? अरे चल नहीं दीना, यही ठे आन की, यही ठे बल्टीवा में पानी लाओ, आ धोए धोए यही ठे जौन है सुखाई दई, संझा कहिया जलावे के है ना दियालिन मा। अरे हाँ, तो धनतेरस आही, मुदा धनतेरसन तो जलती हैं। हाँ, तो धनतेरस है मइहाँ, आजो जलिहें, काल्हि जलिहें, अब तो 7-8 दिन दियालिन जलिहें। छोटकई दिवाली जब तक ना होइ जइहें, जब तक रोजे दियाली जलिहें। हाँ बड़कई जिज्जी, ई तो बात सही है। अब आठव के दियालिन तक का दियाली तो जलबई करिहें। धोई दियो, धो दियो। छोटकी कहाँ गया? सबेरा में से देखाता नहीं ना। अरे गई है बड़कई जिज्जी खेते, का जानी काया कहती रही, हमार बड़ा मूरी खाए का मन, तो वही गई है दो तीन ठई मूरी लावे। अच्छा, यह बात है। चलो अच्छा ठीक है, अपन अपन काम कर लियो सब जनी। संझा कहिया अच्छे से तैयार होइ जाए सब जनी, आज पूजा पाठ कर लीन जाए मिल के। हाँ बड़कई जिज्जी, हम तो वह साड़ी पहिन के ललकईवा वाली जौन पिंकी के बप्पा बम्बई से लावा। चलो बहिनी, मोटका होरी वैसी बतलाइन जुटी, एक झउआ दियाली ऐसिन से बढ़िया चोराई लिहा जाई। हाँ, जौने जौन है हमका खरीदे के ना परी, हम फ्री में यहाँ दियाली होइ जइहैं। अरे वाह, दियाली तो बढ़िया नीक नीक मोटकी लाई, महंगी वाली लाई है जाना। मोटका को पता भी न चली। अरे चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटका की दियाली चोराई लिया जाए। बताया ना बहिनी होरी, चुपिया उठाई लिहा जाए, ठीक है बहिनी? हाँ बहिनी, का करी, गरीबे में है ना, अब ज्यादा अमीरी नहीं ना हमारी है। अपन थोड़ा बहुत पैसा दियालिन के बच जइहैं तो कुछ चाट फुल्ला खाई लिया बाजार में जाबे तो थोड़ा जौन है। अरे चलो मोटकनी के दियाली चोराई लिया जाए। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, सब कई फ्री कई सामान, बड़ा नीक लागई। ला बल्टीवा दिया तई, ऐसी धोए ले बैठ के दोनों झउआ के दियाली। अरे मोरी बहिनी, ई दियाली का झउआ कहाँ चला गवा मंझली? अब तो हम एक झउआ ऐसी आगे धरे न, झउआ पछावे धरे, दियाली कहाँ उड़ी गई रे? का बड़कई जिज्जी, का मजाक करतो तुमहू? अरे देखो, तुम्हें पछाए धरी होइहैं कि दियाली कहूँ उड़ी जाती। अरे नहीं मैं मंझली, हम मजाक नाय करी थे, घूम के देखे ना दियाली का जनी कहाँ का चली गई। अरे दे नहीं ना रे, यही ठई झउआ रखे ना है। अरे कौनो खाए पिए वाली चीज ना कि बेलरिवा लइके चली गए कि बंदरवा लइके चला गवा। ई दियाली कसा का चली गई रे? हे बड़ी अतरिज का बात है बड़काई जिज्जी हो। ये कहूँ बड़काई जिज्जी, कहूँ कौनो उठाए तो नहीं लइ गवा झउवा? मने दिवाली कौनो खाए पिए के चीज दियाली थोड़े है तो कहूँ चोराए लइ जाई। नहीं बड़काई जिज्जी, कहूँ नहीं जा सकत है। आजकल चटकिलिया के ऊपर वैसे भरोसा नहीं रहत है। बज्जर के कंजूसनी होए, कहाँ वह चोराए लइ गए हुए पचहा से, हम पंचे आपन आपन धंधा करन जुटी रहन नीचे मूड़ी गड़ियाए। हाँ, ये बात तो सही कहे। चल देख के आई चला वही के घर मा। चला बड़काई जिज्जी, चला। अगर वे चोराए होइहैं, त उनका कूटिन की आवा जाई। आज उनकी दिवाली दिवालिन बनाई दीन जाई, अच्छे से उनकी दिवाली उतारी दीन जाई। दिवाली का नहीं, दिवाला बनाई दिया अब। हाँ? वैसे बहिनी कुछ भी हुए, लेकिन मोटकी सस्टेंडर वाली सामान लावत। देखा दियाली कतनी चमकी चमकी लाई है बढ़िया। चला हमारी दिवाली तो होई जाई है यही मइहाँ, पैसा ना खर्चा हुई है बढ़िया, इसे भले कौनो बात। चोराई लावा हो, चोराई लावा हो, मोटका जिज्जी के दियाली चोराई लावा हो। हाँ? अच्छा, तो हियाँ ई हमार पंचन के दयाली चोराए के हियाँ लिहे बैठी हैं, गौनई गाए रहे, अइया हमारी अइया नानी। अबे नानी का हम कूटी था अच्छे से। हाँ बहिनी, जब चीजें चोराई लिए तो काम बन जाए तो कौन जरूरत है पैसा लगावे का? अरे चोराई लावा हो, चोराई लावा हो, छोटकी मझली बड़की जिज्जी की दियाली चोराई लावा हो। अरे मनाई लेबै हो, मनाई लेबै हो, धनतेरस दिवाली मनाई लेबै हो। बिना पैसा खर्चा करे हम मनाई लेबै हो। हाँ? हाँ, तो कैसा लाग बहिनी होरी हमार गाना, बताया जरूर, ठीक है? ए चटकीला, ए नकबैठियो, अबे भैया बाबू लोग बहिनी लोग ना बताइए, हम बतावे अंत मा गाना कैसा लागा। अरे बहिनी फंसी गएन हम तो। अरे बहिनी, अब का करी, तीन की तीन फाटी परी आए। ई तो अपनी दिवाली आली पहचान गई हुई है झउआ उआ। का करी, कौन बहाना करी दादा रे दादा। ए बहिनी, आप लोग तो नहीं बताई दिहो कि चटकिलिया चोराए लइ गए तुम्हारी दियाली? ए बहिनी, बतावा ना करा बहिनी। ए बहिनी, कौनो आइडिया जल्दी से सुझाई दिए, कौनो बहाना करी बहिनी। ए का कहता अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी, जल्दी से बहाना सुझवाई दी हमका, सुझवाई दिए जल्दी से, का कही हम? कौनी बहिनी तुमका काम न दिया है, गलत काम में यहाँ कऊ साथ नहीं दिया वाला चटकीला। अरे तुमका चोरावे कौन जरूरत है, इतना बड़ा त्योहार दियाली में यहाँ तुमका शर्म नहीं आई, इतने बड़े त्योहार में दियाली चोराब? अरे भगवान न माफ करिहे, गणेश लक्ष्मी जहिके लिए तुम पूजा पाठ करे जाए रहे चोराए के सामान। ए बड़कई जिज्जी, इका का समझावे चली हो? लातन के भूत बातन से नहीं मानत ही। हाँ? हम तुम्हार दियाली थोड़ा चोरन को कहिस कि तुम्हार दियाली चोरायन है। हम लइके आन मार्केट से। अरे जा चटकीला जाओ, कतना झूठी बोली हो। मने दियाली तुम मार्केट से लइके आई हो, झउआ थोड़े मार्केट से लइके आई, वही तनका सेम टू सेम। ई तो हमरे न घर का झउआ है, तो जाहिर नहीं ना। चटकीला, अब बहाना करे से कौनो फायदा नहीं, जब चिड़िया चुग गई खेत। हाँ? मार खाए के लिए तैयार हो जा चटकीला। ए, जय श्री राम। अरे राय दे, राय दे छोटकी, लई जा। हम इन चोरायन, माफ कर दिया, हमका माफ कर दिया। बड़कई जिज्जी, अपनी दियाली पकड़ो, आ इनका हम कूटी काट के आई थे। हाँ? चला बड़कई जिज्जी, अब छोटकी प्रसाद दे दे, मतलब भर का। चला हम पंचे चला जाए। बड़कई जिज्जी तुम जाओ, अब हम अच्छन से प्रसाद दे के तब वहीने हम घर आए उबे। ज्यादा ना मारी, छोड़ दी, त्योहार एक दिन लड़ाई दंगा नहीं निकला, चलिया तो हूँ। चलो गई। अरे राम राम, हमार हड्डी पसली तोड़ दी जे छोटकी। अरे राम रे राम। देखे बहिनी, बढ़िया सबक सिखाइन चटकिलिया का।